अरे ललकी, अरे छोटकी देवरनिया और सुन्नरी बनाई पातर पातर। हाँ, वहमा खाली जुगुर छल्ले बहिनी भर हई मेर। उहे तो, और कुल परिवार में सुन्नर है। कहो जीजी, ई छोटकी देवरनिया का मर्दा तब कहाँ है? बड़की देवरनिया के मर्दे का तो देखे ना है, बाहर में बैठा है। का जनी बहिनी, जुगुर छल्ला बहिनी कहत रही, हमरे खाली एक्कै देवर है। केन पटीदारे में की पतुआ हो छोटकी तो? आ का जनी दादा। रहो जीजी रहो, अब हम पूछी था। पूछ, पूछ। का हुआ हो भौजी लोग, बड़ा सलाह करती हो? कुछ नहीं बहिनी, है कहा जात है कि नजर न लागत, तोहरे ससुरे का परिवार बड़ा बड़ मनई है सब है। हाँ तो है। पूछ दखिनहिया, पूछ। ए भौजी लोग, ऐसे खड़ी रहबू? जाती कुर्सी ले आती, वही बैठती हो। जाओ वही ओसरवा में बा, कुर्सी उठा लाओ। हाँ, आप लोग भी बैठ जाइए। फिर कब्बो मौका निकाल के अइबा तब बैठबा। उहे देखेन बहरवा कि आई गई सब है, तो कहा गा भेटाई लिहा जा तब जावा जाए। अच्छा, अरे प्रीति बहिनी, अच्छा ई छोटका देवरानी के दुल्हा का नाई देखा गए? इहे जौन बड़की देवरानी तोहरे हैं, इनके दुल्हा का तो दुई तीन बाजी देखा गए, दिवलियो मा आए रहे वै। अरे बपई, दखिनहिया भौजैया फंसाए दिस। अब का करी रे अम्मा? बता दो बहिनी, बता दो सही सही, और का करबू? बड़ी होशियार बनत ही सब है अपने आप का, रहो बताई था। अरे भौजी, वो दोबारा लव मैरिज बियाह हमरे देवर कइ लिए रहे। आ ये दादा, ये कवन मेर हउआ होइ गयो सब है दादा, चौंकी गयो सुनि के। अरे बहिनी, तू तो कहत रही एक्कै देवर है। और इससे पहले बतैबो नाई केहू के लव मैरिज कइ लिए देवरू। हाँ, कब्बो नाई बताऊ बहिनी के दुई मेहरारू। अरे वो पहले हमसे किए थे। रहाई दियो डोना, हम बताई था, रहाई दियो। अरे वो आजकल फैशन चला है दुई मेहरारू का। बोल लियो, अब सुनो। तनी त चुप रहो तो अम्मा, बउरहिया सन कहिया, ई कौन मेरी इज्जत बनावत है रे कि आजकल फैशन चला है दुई मेहरारू का। ए मेर कहबे तब तो तोर दमदो दुई बियाह के हमार सौती लई आवे। बउरहिया सन, चुप रहो अम्मा, कहे दे। अब कहो बहिनी, हमरे जौन गौता तौन कहे। हाँ तो चुपाई मार के बैठी रहो अम्मा, कहे दे। अरे वो भौजी लोग नाई जानत हौ, जे बहुत पढ़े लिखे रहत हैं और जेकरे बहुत डिग्री रहत है, ते दुई मेर बियाह करत हैं। एहमा कोनो बुराई नाई है, मने सबके बात नाई करित है। देखो, पहिले जब बहुत बड़ा डिग्री लेत रहे देहरादून मा, तो डोना से शादी करे रहे, ये मने बड़की देवरानी हमरे। अरे बपई, बाझ गए, नाई कहे के रहा। हाँ बहिनी, और वसे बड़का डिग्रिया जब गौवा मा आई गे तो छोटकी देवरनिया से कैली ही न। अरे अब बाझ गए तो बतिये पाए गए, सब है का करी। आहो बकीर तो जुगुर छल्ला हुई, जितबू नाई बाती मा। नहीं, पहिले जब बड़ी देवरानी से वहीं करिन, जब ट्रेनिंग पीरियड मा रहे, ओकरे बाद जब गाँव आइन, तो डोना चली गई देहरादून, फिर बाझ गए, अब का कही आगे। हाँ, तो जब चली गई बहिनी वो देहरादून, तो ये फिर कैली ही नट्ठू। अरे तो पंडित आइन और एक दाई हाथ देखिन, ई भाई कि लव मैरिज बियाह जौन पहिलका किहे है, उनके कै साल मा लड़के हुई हैं, तो पंडित जी देखिन हाथ, तो कहिन, "ई तो तुहें दोबारा शादी करे के परी, तोहरे लक्षण मा दुई शादी है।" तब फिर लव मैरिज दोबारा कैलिन, दोनों लव मैरिज ही हुआ। अच्छा, तब बहिनी छोटकी देवरनिया के अट्ठू बिटिया बा, बड़की बेचारी क अबहीं एक्को नाई है ना? हाँ तो है। ऐसा कथे जीजी, काहे से कि देखो बड़की के लड़के पड़के नाई है, तो छोटकी से करे हुई है दोबारा नहीं। हाँ, बाकिर तो बहिनी तो बताए दिए होती। अरे दादा, बतावे का तो सोचते रहन, एक दिन बताई, एक दिन बताई, तो अधिक हर नरदहवा के बियाह ठन गया, ओकरे मेहरारू मा सभे बिजी रहती हऊ। फिर उ सोचेन एक दाई, तो वह जूली कांड कइ के चली वली गई। तो फिर अब यह सैतिया सोचे रहन कि बताइब, तो दुम्मन का बियाह ठन गए। चलो, कौनो बात नाई है। तो बहिनी दोनों जनी निभात है? बोल लो मने तब का ना निभात तो अउती, एक जनी अउती, कह देती वह जाती तो हम नाई जाब। निभात है तब तो दोनों जनी साथे आही। बड़ी परपंच करती हैं यहाँ की औरतें। चलो दादा, कौनो बात नाई है, इतना इतना धन दौलत है तो जरूरी रहा। दीदी, हम लोगों का बैग वैग तो यहीं बाहर ही पड़ा है बरामदे में, कोई दिक्कत तो नहीं है? नाही, कौनो दिक्कत नाई है, अब धरवा दिया जाए, पहले पानी वानी पी लो तब। या बहिनी, वो प्रीति बहिनी, अच्छा पानी धानी पियाओ सब है, हमरे लोग चलित है, फिर कौनो काम परी तो अइबा। अरे दादा, कौनो काम परी तब नाई, बिना बोलाए आवे क है। ई ना सोचियो कि बिजा बोलौआ दिया तब जाई। दादा, केउ हमरे सत्यार नाई है, के जाई बिजा बोलौआ लइका? देखत हियो, बियाह घर है, सभे बिजी हैं। बोलावे लायक माख ना कियो कि नाई केउ पहुँचा, अपने चली आवा करियो। अरे चाची, ओकर कौन बात है, अपने चली आवा करब दादा, अपन घर हुए तो काकर माखब कि केउ बोलावे नाई आए। नाही, हमरे लोग नाई माखब वाखब, अपन घर हुए कौनो हुए, काकर बोलैबू, पहुँचा करब टाइम टाइम पर। कैसे? चरपहिया दुआरे देखा गए तो सोचा गए के आए, के आए। तब तक देखेन कि बहिनी के देवरानी बड़का उतरी, फिर ये गोरहरको पतरको उतरी, तो कहा गए, हे, इन्हें तो पहली बाजी देखा जात है, तो इन्हीं का देखे के मारा घुमड़ी पड़ा गए। तो ऐसे टाइम टाइम पर पहुँचब चाची, ओका करती ना माख्यो, चाहे केउ जाए बोलावे चाहे ना। हाँ तो भौजी लोग, मने जब कामे काजे घर है तो कहाँ के जाए पाई हरदम हरदम बोलावे, अपन घर हुए, टाइम टाइम पर आई जायो। हाँ हाँ बहिनी, काहे नहीं दादा। पी लियो पनिया, तोहरो लोग भौजी काजू कतली खाई लियो। हो देख रे, बर्फिया का काजू कतली कहत ही। बहिनी, ई खोवा हवा, बर्फिया हवा, मिठाइया का एक नाव काजू कतली होत है? एका मुँहा में डरते गलि जात है, हुआ वही कुल वैरायटी मा। एकर नाव काजू कतली है, बर्फिया के कैटेगरी मा आवत है। हाओ, खाई लियो। जाओ ललका जिज्जी, एक ठो उठाए लाओ, तनिक तनिक फोर के चीख लिया जाए सब जनी। चुपाई मारो, तू बड़ी नाक कटिनी हो। ई कहे चाही कि अच्छा पियाओ खियाओ जे यहाँ ते का नाक कटैबू। या बहिनी, रहाई दिया, दूसरे घरी कब्बो आए तब पी लेबा पानी धानी, ना तो बात आहे देखो सुना, हमरे लोग का चले देना बहिनी। हाँ तब और का, नाई से नीक लागत मुँह छेक के खड़ी होई जा। चली था बहिनी, बाद में आइबा। ठीक है तब भौजी जाओ, बाद में आयो। चले रे ललकी दखिनहिया। चलो जीजी, चला। देखियो डोना। अरे दीदी, देखे भी और सुने भी, जो कुछ हुआ है हमारी ही वजह से तो आपको सुनना पड़ रहा है ये सब। गजब का डील करती हैं आप अपनी गांव की भौजाइयों के साथ, मानना पड़ेगा। हाँ तो है। या बच्चा, ई कुल लिखंती रहा, केहू गलती वलती नाई है। मेरी भी तो कोई गलती नहीं है। अरे ज्योति, तुम्हारी क्या गलती है, गलती हमारी थी। हाँ तो गलती सही डोना तहार है। जब तू बियाही के आयु ई लव मैरिज कई के देहरादून से, ओकरे बाद में लड़ाई झगड़ा घर में भय, बस तू चली गयू और ढेर दिन तक ना आयू, तो ई भय कि कब तक बैठा रहिहैं, तो देवर के बियाह होई गए ज्योति से, अब दोबारा तू फिर आई गयू रहे, तब ई भय कि अब रहाई दियो, का करे खाए। चलो अच्छा, कौनो बात ना है बच्चा, परियम से रहे दोनों जनी, का चाही। भैया बहिनी, हम जात बाटी ओसारा मा बैग वैग धरा है, ओका पुहिटा के लेके अंदर धरवा दिया थई, और तोहरे लोग जाओ, खाना निकाल लो, खाई लो, घर में है, ठंडा जाई तो नाई नीक लागी। हे हाँ डोना, पानी पियो ज्योति तुहू, और चलो खाना खावा जाए। चलो, जो हुआ सो हुआ, ज्यादा सोचना नहीं है। क्यों दीदी?